आज पता चलि जाए, आज सबका पता चलि जाए कि काम कैसे हुअत है। हम उठब नाही, हम बिल्कुलै नाही उठब। आज करै सब जनी नाची नाची। बूढ़ा टूढ़ा जौन हई, वह तो और दयुक रची हई। हम दिन भर काम करी तो बूढ़ा कहिया नाई देखाए। ललकी दखिनाही अक्को काम जो कैले हैं तो बूढ़ा के लागत है पूरी लढ़ियावा इनही सब जनी ढकेलत ही। चलो, जब हमार कौनो वैल्यूए नाई है तो हम अक्को काम नाई करब। जेका बूढ़ा ज्यादा मोहात हुए तेई कुल काम करे। हो लियो ले हाली, मरी मरी करी धरी, गिनती अक्को पैसा क नाई है। सब जनी अपनी ऐसी तैसी में जाए, है नहीं तो। एक तो बहिनी सुबेरे से हमार एतना मूड़ पिरात रहा कि हमरे रहाइस नाई रहा, तब्बो हम बैठी नाई रहेन, खुड़ुर बुड़ुर खुड़ुर बुड़ुर कुछ ना कुछ हम करते रहेन। अरे बहिनी, हमरे रहाइस नाई है तो कौन मेर हम काव करी? अ सुनत हो बहिनी, अक्को जनी सुबेरे से पूछे नाई आई, बड़की जिज्जी काव तहार पिरात बा, का भय बा, काहे वलरी हयू, अक्को जनी नाई पूछे आई। अरे बहिनी, केउ जनी ताके नाई आई, ताके नाई आई, खाली सब जनी कमवै के साथी हैं। हाँ, चले करे सब जनी, आज हम उठबे न करब। हे देखो, बड़की भौजी तो यह दुनिया से उता ना दे हैं। यह देखो, आई गई हमार जीव जारे। ए बड़की भौजी, बड़की भौजी, उठो, अम्मा बुलावत ही। जा कह दिया वनसे कि वनके मूड़ पिरात बा, वही है, वही है ना। मूड़ पिरात बा? अबहीं तक तो चंगी भली रह्यू, ई कैसे मूड़ पिराए लाग? अब हम्मे का पता कैसे हमार मूड़ पिरात बा, हम्मे बताई के पिरात बा का? अब चली इन्हें बताई कि कैसे हमार मूड़ पिरात बा। जाओ कह दियो कि वही है, वही है ना। का भय फूलमती, मोटका उठी कि नाई उठी? यही जुनिया ये फिर पसरी गई। चलो तुहे माई बलावत ही। काम करे के जून है त खटिया बिछाई के पसरी है मोटकाओ। जाओ कह दिया बूढ़ा से, हमार तबीयत ठीक है नाई, कौनो काम वाम कर नाई पाइब, हम उठब नाई। रोज तोहरे बीमरिया पकड़े रहत है। कल्हियो तो कहत रहू हमार मूड़ पिरात बा और सझवक बैठ के चार थरिया खायू है। अरे बहिनी, करे खरती इनके बुखार धइले थे, इनके मूड़ पिराए लागत है, खाए खरती इनके कुल बीमारी दूर होई जात है। आज चाहे जवन कहो भतार काटो, हम उठब नाई। अरे भौजी, बुआ फुफ्फा आवत है, चली के खाना बनाओ, चारों बुआ चारों फुफ्फा आवत है। ललका दखिनहा भिड़ी हई, लेकिन ओतरा खाना अकेले कैसे बनइहैं? बनावे और चाहे उखरी परे, हम ना उठब तो ना उठब। अरे बड़की जिज्जी, दतुइन किहू, मंजन किहू, चाय पानी पीऊ, आई के फिर वलरी गयू। चलो बूढ़ा बलावत ही। हे देखो, हमरे सब हुआँ किचन महिया मरित हई, ये हियाँ आई के वलरी हई। हे बड़की जिज्जी, चलो किचन महिया, ये से काम ना चले। अरे ललकी, हमार मुड़वा बहुत जोर पिरात बाय, जान परत बा कि फाट जाए, हमरे तनिका उठे के शक्ति नाई है। जाओ बड़की जिज्जी, तहार रोज मुड़वा पिरात रहत है, अबहीं कल्हियो तो कहत रहू कि हमार मूड़ पिरात बा। अक्को जून अतरत नाई कि जौने जून ये खाना ना खाए, और रोज इनके मुड़वा पिरात रहत है। हाँ, काम करे खरती बीमार होई जात ही, खाए खरती ठीक होई जात ही। हटो, हम जात हई, जौन बने पाई, जौन बनई, जौन कह पाई, जौन करब। बूढ़ा गर्ज है, अइहैं बूढ़ा बनइहैं फिर, है नहीं तो। हाँ दखिनाही चल, जौन कह पावा जाए, जौन हमरे सब करा जाए, ये रोज वढ़ल ले ले वलरी रहैं। जब बूढ़े के नाई देखात ललका जिज्जी, तब और काव कही? ए बड़की अम्मा, उठाओ, बुआ फूफा आवत है। चलो नीक नीक खाना बनाओ, दादी कही है। कल्लू बेटवा, हमार मूड़ बहुत जोर पिरात है, जा अपने माई से कह दियो बनई लिए। मोटका भैंसियो गदहियो काम करे के मारा वढ़ा लेके वली जइहैं, कहिहैं हमार मूड़ पिरात बा। का भय छोटकी, का भय? मोटकी उठिस कि नाई उठिस अबहीं? का उठी काव? जब तोहरे सब जने परकाए दे हो रोज रोज, तो परी है खटिया पहियर। अब हमरे सबके गर्ज हुए, तो चली करी। रुको, हम जुगाड़ लगावत हई अब्बे। हाँ, हेलो। हाँ, सढ़ुआइन, भले हयू? हाँ, भौजी तहार आवत ही, भैया तहार आवत है। हाँ, तीनों बहिन और भतीजवे कुली आवत है। हाँ, डेराब काहे, डेराब काहे? हाँ, हाँ, आओ, सब आओ। हाँ, हाँ, डेराब काहे कहिया? हाँ, दीदी तहार, हाँ, दीदी तहार यह खटिया पहियर वलरी हैं। सुबेरवे से इनके मूड़ पिरात बा। नाही इनके मूड़ पिरात बा, ये कहूँ न जाए पइहैं। बात करवाए दी? नाही, वह बात ना कर पइहैं, उनके तबीयत खराब बा। हे लाओ, हम्मे दिया फोनवा। अरे मोटका, तहार मूड़ पिरात रहा, उठ के ठाढ़ होई गयू। केकर फोनवा हुए? हमार छोटकी बहिनिया करे बा? हाँ, तहार छोटकी बहिनिया हुए, तीनों जनी, और तहार भौजी हुए, सब जनी विंध्याचल जात ही, तो कहत ही दीदी से कहि दियो दीदी चलें, तो हम कहेन नाही दीदी न जाए पइहें तोहरे, तोहरे दीदी का तबीयत खराब बा, मूड़ पिरात बा। अरे चिंकी के बप्पा, हम्मे काव भय बाटे, हम ठीक तो हई। सुबेरवे से वलेर के कहरती हयू कि हमार मूड़ पिरात बा, और अब कहत हियू कि हम्मे काव भय बा। अरे चिंकी के बप्पा, सुबेरवा पिरात रहा मुड़वा, अबहीं मिट गए है। देखियो भैया लोग, मेहरारू क छछंद। हाँ चिंकी के बप्पा, कहि दियो आवे सब जनी, हमहू जाब विंध्याचल दर्शन करे। तो अरे जाओ मोटका, खाना वाना बनाओ, दूध लाग धई देहे हई, खीर बनाए डारो, और बेसन लाग धई देहे हई, पकौड़ा बनाए डारो। अरे वाह हमरे चिंकी के बप्पा, तू केतरा हमरे नैहरवा वाले के मोहात हो। हाँ, और जौन कुछ बनावे के हुए, उहो बताई दियो, ले आई। अरे वाह चिंकी के बप्पा, जब कुल लाइन बाटे ई, तो पनीरियो ले अउतेउ, उहो बनाई देतेन, और दुइ चार पैकेट सीमा पाउडरो ले अउतेउ, गुलाब जामुनियो बनाई देत। तब ठीक है मोटका, जवन लाए है, तवन चलो तब तक बनाओ, और सीमा पाउडर वाउडर अब्बे हम ले आइत है। हाँ, सब्जी होई जाए, भात होई जाए, पूड़ी होई जाए, रसगुल्ला होई जाए, हाँ, ब्रेडो ले आयो दुई पैकेट, ब्रेड पकौड़ो बनाई दियब। हाँ, ठीक है, ले आई। अरे हमार चिंकी के बप्पा, हम ई नाई जानत रहेन कि तू हमें एतरा मोहात हो और हमरे नैहरे वालेन के एतना ख्याल करत हो। हाँ, हाँ, चलो मोटका, अब तो जानी गयू। हाँ, आज हम जानी गएन। हाँ, तब जल्दी जाओ मोटका, आइ जइहें सब जनी, तब जाबू बनावे। हाँ, हाँ, चिंकी बप्पा, हम तुरंते जाइत है, जल्दी से अब्बे बनाइत है। तो हाँ, जल्दी सब खाए पी के जने निकल जाओ। ठीक है चिंकी बप्पा, हम जात हई। अरे वाह भैया वाह, जवन चक्कर चलायो ई कि बड़की भौजी फंसी गई। अरे बहिनी, हम मोटकी का बहुत अच्छे से सुधारे जानित है। जाओ बड़े जने, बहुत तेज दिमाग लगायो आप। का रे छोटकी, हमें ऐसे जानत हिस? मूड़ पिरात रहा मोटकऊ के, मूड़ पिरात रहा, उठ के भागी जैसे फिरिंगी। बोलो बड़े जने, हम तो ई सोचित हई कि अब्बे बदियम काव होए। डेराव न तोहरे सब जनी, कुछ न होए। बोलो भैया, उनके भैया भौजी के जगह पहियरी, अब्बे जब बुआ फुफ्फा अइहैं, तब का होए बड़की भौजी के? तोहरे सब चिंता ना करो, जैसे हम अबही मटकी के संभाल लिहन है, तैसे तब्बो संभाल लियब। लियो ले हाली, आवत है बुआ फुफ्फा, अब बड़े जने बताए दे कि आवत है तोरे भैया भौजी, अब बड़की जिज्जी फूल के गुब्बारा होई गई। मोटकी तो अब्बे दनादन कुल बनाए के धई दी, और जाओ तोहरे सब जनी फटाफट खटिया गोनेरी बिछाओ, पानी दाना के व्यवस्था करो, और जौन एक दुई सामान बाकी बा, जाई उहो ले आई, उहो बनाए के मोटकी दे दिए, जौने पानी दाना पियाओ खवाओ। हाँ, हाँ, आइटम नाई, आइटम बम बनाए के धई दियब। दहिजरू क नाती, हमसे झूठ बोलेउ है कि तहार बहिन आवती हैं। अरे भैया, कभी मोटकी आई के सुनि लिहिस, सारा मामिलवे चौपट होई गए। जाई के तुही बनाओ, और हटो वो छिंद काटू, जाइत हई हम ओलरे, हमार मूड़ पिरात बा।